50 BPM। 1 2 3 4। 1 2 3 4। शुरू करेंगे इस लय में। 1 2 3 स्टार्ट। ग रे ग रे सा मा ग मा ग रे पा मा पा मा ग ध पा ध पा मा नि ध नि ध पा सा नि सा नि ध ध नि ध नि सा प ध नि मा प मा प ध ग मा ग मा प रे ग मा सा रे ग मा ग मा ग रे सा पा मा प मा ग रे ध प ध प मा ग नि ध नि ध प मा सा नि सा नि ध प प ध प ध नि सा मा प ध नि ग मा ग मा प ध रे ग मा प सा रे ग मा प मा प मा ग रे सा ध प ध प मा ग रे नि ध नि ध प मा ग सा नि ध प मा मा प द नि सा ग मा मा प ध नि रे ग मा प ध सा रे ग मा प ध प मा ग रे सा नि ध नि ध प मा ग रे सा नि ध प मा ग मा प ध नि सा रे ग मा प ध नि सा रे ग मा प ध नि ध नि ध प मा ग रे सा
नि सा नि ध प म ग रे रे ग म प ध नि सा सा रे ग म प ध नि सा